काउ बताई बहिनी, जब से सब जनी आ हई, बनावत खियावत तो हमार जियरा कचाई गबा। इहे मन कहत बा, घर दुआरवा छोड़ के कहूँ चली जाई। ओ, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? बजारे से लाई हम पनीर ताजी, छोटा छोटा टुकड़ा में फिर हम काटी। बजारे से लाए पनीर ताजी, छोटे छोटे टुकड़ा में फिर हम काटी। घर मा हेरेन तो बेसन ना रहा, पकौड़ी बनावे मा होई गए बवाल, पकौड़ी बनावे मा होई गए बवाल। हो घर में देखा तो बेसन ना मिला, पकौड़ी बनावे में होई गे झमेला। तो सुनत जा बहिनी लोग, कैसे छनी, कैसे छनी, कैसे छनी हो रामा, कैसे छनी, बेसन बिना पकौड़ी कैसे छनी? ओ कैसे छनी, कैसे छनी, कैसे छनी हो रामा, कैसे छनी, पनीर बिना पकौड़ी कैसे छनी? अरे ए भौजी, जवन छान के धरे हऊ दिया तू, तब लग खाइत हमरे सबही। कब से तोरे सब गौनई गावे पे लपटियानी हऊ। अरे भौजी, गरमे गरमे दिया पलेटवा मा, तबे तो खाए में मजा आए, बस सेराय जाए, थोड़ो निक लागे पकौड़ी। बहिनी, हम तो सुनिन के बड़ा खुश होई गएन हैं कि बहिनी पनीर का पकौड़ी खाबे, पेट भरि के आज। अब्बे बहिनी पलेटवा खाली होई जाए। आए बहिनी, पहिले जवन अगवा रखे हऊ एक एक पलेट, ओका खाई लिए जाबू, तब तो लेबू दूसर कि पहिले वही धई दियाई। आ जा तू भौजी, अब केतनी पकौड़ी बा? अब बहिनी, उ तो एक्के दाँव भर का बा कुल। आए बहिनी, वतनी पकौड़ी एक्के दाँव खाई लेबू तोहरे सबही? आ सूख सनीचर होई गहू का? देखा भौजी, अबहीं हमरे सब ना अपने महतारी बाप का कमाई खात हई, तो हमरे सबका खाब पियब ना, ना निहारा करो तोहरे सबन, जानू कि नाई? चाहे हमरे सबही चार थरिया पकौड़ी खाई, चाहे आठ थरिया पकौड़ी खाई। और का, अबहीं तो हमार बापे कमाए कमाए लावत बा, ओके कमाई खात हई, तोहरे सबके कमाई नाय खात हई हमरे सबही। उहे बनाए के चाहे जौन दही के एहसान कइ दे हमरे सबही के ऊपर। अरे बहिनी, सारा झमेलवा तो बहिनी खनवा बनावे में बा। अरे बहिनी, कवन झमेला बा खनवा बनावे में? जैसे लागत बा कि खनवा बनावत बनावत तोहरे दुनो जनी दुबराई के राठा होई जाती हऊ। भारी काम होई बा खाना बनाउब। ए बहिनी, ये इनके सबन देखती हो, ज्यादा ही बोलती हैं बैठी बैठी। का ज्यादा बोलती हैं बहिनी? सही तो कहती बाटे उ। खाना बनाए के दे देइहैं दुई कवर, बस जग जीत लिही सब जनी। आए बहिनी, दो दो जनी यही में लपटियान रहा थी बनावे में, तब ना टाइम पे बनाए के दे पौती सोझे चाह पानी खाना। आए बहिनी, जब अखइया लेहड़ा पर परिवार है, सबकी ताई बनावे के परे खाना पानी, तो हमार टाइम ना लागे, हैं? मुँह के कवर हुआ, गप सना ली लेला बैठी के। आए बहिनी, केतना टाइम लागत खाना पीना बनावे में। एक जनी दन्न सनी चूल्हा धकाई द्या, और एक जनी आपन इंतजाम कई डारा, फटाक से बनी जाए। मेली मेली सब जनी लगाए रहबू, तो को कहबू यस ना यस। हमरे सबही तो बहिनी अकेले अपने घरे के चौका बर्तन खाना कुल कई डारी थे। दन्न सनी माजू ले आई थे, सैतू ले आई थे, और बहिनी चूल्हा चौका कई ले आई थे। फटाक से बाहर अदहन चढ़ाई दिया, चाउर दाल धोए के डाल दिया बहिनी, और बाहर सब्जी काटे बैठ जाब, सब्जी काटे लागब, और जौन बाटे बहिनी मसाला पीस लेबे, आटा सानी लेबे, रोटी बेल लेबे, सेंक लेबे, और सबका उठाई देत बहिनी खाहू ताई परसी परसी, जानो। लेकिन इहे बा कि चूल्हा में से हिलित ना, और तोहरे सब एक दाँव चूल्हा बार देबू, चली जाबू अपन भितुरी ताके, कहूँ डकैती तो नाय पड़ी गए तोहरे सबके रंग महल में, तो कैसे बने? तब टाइम लगबे करे। हमरे समय चूल्हा के लग से हिल जाई, तो हमरे सबके बूढ़ा भद्दरा उतार ले, भद्दरा। अरे, पुराने जमाना के कहावत है कि जब मेहरारू रसोइया में घुस जाए, तो उनका जब तक पूरा खाना पीना बन के तैयार ना होई जाए, तब तक उनका निकले के ना चाही रसोइया में से। आजकल के मेहरारू कूद के यहाँ, कूद के बाहर, कूद के मोबाइल चलावे लगी हैं, खुद कूद के फोने बतलाए लगी हैं। इहे कुल तो काम बा उनके सबके। तो को कहिए कि अखइया परिवार हैं, अब बिना परिवार एक बहिनी घर दुआर रहत है, आए? जेकरे जा पूछा, जेकरे एक परिवार ना है, उ रुहकत बा परिवार बिना कि हमरे दुइ ठी परिवार होते। और तोहरे सबके परिवार है तो कहत हुआ खैया भय। बहिनी फुकना पराई जाए, लागत बा एक्का पकौड़िए न मिले, सब जनी बैठ गई नल गुलौरियस। का करबे करे बहिनी, सगाई में पनीर बचा रहा तो हम कहेन लावा चार ठी पकौड़ी छानी ले आई। अब बहिनी नाय जाने रहेन हैं कि सुख सनीचर हमरे घर आया हैं, बहिनी सब बैठ के भग खिलई हैं। आज तो बनौते बनौते आगी लागे जाए, जीव चला जात बा। कैसन के ढीढ़े नाय भरे आवती बा। हाय जीजी, हमका त लागत बा बहिनी, एक्को जीभी के तरे धरे का बहिनी रोजी न होए, इनके सबके आछत। आ बहिनी, तबे तो खाए खाए सब जनी पिलंट परी हैं, देखती हूँ नाय देह दसा, क्या सस कहीं, एक एक जनी बहिनी 2-2 कुंटल के हैं, 2-2 कुंटल के। हमरे सम के देख ले बहिनी, रे हलादा थाई जैसे लागत बा, जौन खाइत पीत है, कुल भसम होई जात है। आए भौजी देबू चार ठी, वहरियन का बरर बरर करती हऊ? नाही बहिनी, वहरियन कुछ नाय करत हई। आए बहिनी, चार ठी पकौड़ी काव छानती हई, बेलवा का बियाह कई डारी हई। हमरे सबका बनवे के रहत है रिचलय मा, अबहिं 2 मिनट मा बनाइ के तैयार कइ देइत है। हाँ, तब और का बड़की जिज्जी, अब 2 मिनट मा तो बनिन जात है। अब बहिनी, हम तो 2 मिनट मा बनाइ के धइ देई। आ इनके सबकी नाईं, हमरे सबके काम लसर फसर थोरो रहत है। अरे तो बहिनी, जब तोहरे सबही 2-2 मिनट मा खाना बनाइ लेत हिउ, तो काहे नाई बनाइ डरतू? कहो जिज्जी। अब बहिनी, हमरे सबन जौन काम करी थे भोर होइ जात है, तो एक काम करा, अभियान से तोहरे सबन चूल्हा बारी और खाना पीना कुल बनाइ डारू, ठीक बा? तोहरे सबन बहिनी खाना पीना बनाइ डारू, हमें सब अपन गोरू बछरू खेती बारी देख लेबे। आ का करे हमरे सब बनाई? आ काहे तोरे सब ना बनाईबू? खाली कहीं के नाई तोरे सब तेजियऊ। यानी बैठ बैठ केउ कही हम 4 मिनट मा बनाई लेबे, केउ कही हम 1 मिनट मा बनाई लेब। अब भैया के दिन भितोरी संभारे के पड़े तो नानी माई सब मर जइहैं। हाँ? ए चुरकाहा भौजी, ज्यादा बोलियो ना, जानू कि ना? और देखा इनके सब के बहिनी, खातो हैं, ऊपर से चबुआतो हैं। केउ ना बोले, लेकिन ये बहिनी पहिले न कूद के बोल गई हैं। अब काहे ना बनाबू तोरे सब खाना हो? अरे आखिर हियाँ ना बनाए रहबू तोहरे सबही, तो बहिनी ससुरे जाबू तब हुआँ कौन हाल होए? ए भौजी, जब ससुरे जाब ना तब देखा जाए। कैसे बहिनी, जब जाबू तब देखे के पड़े। आ का तू बहिनी ससुरे ना जवैया हऊ? हमरे खिया तहार बीते नैहरे मा। हो ननदी जाबू जब ससुरवा चूल्हा बारई का परे। चूल्हा ना अब्बे फूला फूकई जाबे हम, हाँ, नाही तो जेकर सात फेरी गज गए तो बनाए खाए अपन, नाही तो कहि देब ऑर्डर कइले स्विगी से और ना जोमेटो से, वही से ऑर्डर कइके रोज खाई जाए। हमरे बस के थोड़ा बा हम चलब रोज चूल्हा फूकब, अपन मुँह करिया कइले बा चूल्हा फूक फूक। हाँ? हो नैहर मा खूब मजा करा तू, सोई उठा दुपहरिया, सोई उठा दुपहरिया, हो ननदी सोई उठा दुपहरिया। अरे ससुरे जाबू उठै के परे जब 3 बजे भोरहरिया, मजबू चूल्हा पर के बर्तन चूल्हा बारई का परे, बारई का परे, हो ननदी बारई का परे, हो ननदी जाबू जब ससुरवा चूल्हा बारई का परे, हो ननदी मुहा ना फुलावा चूल्हा बारई का परे। हो भौजी ज्यादा जिन समझावा, ससुरे जाबै ना करब, ससुरे जाबै ना करब, हो ससुरे जाबै ना करब। हो भौजी ज्यादा जिन समझावा, ससुरे जाबै ना करब। हाँ? हाँ, का करे ससुरे जाबू? ए बहिनी, यहीं हमरे सन के खपड़ी बैठ के तांडव किहू, मूंग दरी यहीं बैठ के दिनों रात। जाबै ना करब हो भौजी, जाबै ना करब हो भौजी, ज्यादा जिन समझावा, ससुरे जाबै ना करब। आए बहिनी, वतनी पकौड़िया छान छान दिहू और इच्चे लेमा कुल सब चट्ट कई लेती गई। लावा दा भौजी पकौड़िया, अबहीं तो बहिनी गटइये तक गए बा, जनाई नाय परा कुछ। हाँ? आहि रे मोरी दैया, 10 किलो बेसन घोरे रहेन बहिनी, अब बनवत बनवत हमार हाथ भब्भाए लाग जरे जाए, और इनके संग कहत ही गटइये तक नाई गए। बहिनी वतना वतना देहे रहेन तोरे सबका एक एक प्लेट, अब बहिनी जनान ना। तो वतना कौने कौने जनाए भौजी, उतना तो हमरे सब नकिया से सूंघ लेई। हाँ? पकौड़ी उकौड़ी देख के तो यह मन कहत कि जितने खाई लेई उतने कम बा। अब बहिनी पकौड़ी देख के तो हमारे पेटवा जैसे लागत है बाढ़ी जात है, अपने आपे रबड़वा की नाय फैली जात है। हाँ? अरे बहिनी, अबहीं तक तो जनाई नाय परा कि हमरे सब कुछ खाती है, आ तू कहत है 10 किलो के पकौड़ी खाई लिहन। बहिनी तोहरे सबन के मुँह बा, चारों बहिनी के, पाँचों बहिनी के, हमरे सबके मुँह नाय ना, आय? और सबके मुँहे जाबा दे देबे का? अरे बहिनी, चाहिए तो अब्बे खत्म होए वाली बाटे, ऐसा पकौड़ा बनाई देती हैं। आए बहिनी, कौनो नीक नेउर चीज बनाई दे तो सब जनी एकदम टूट परी है, जैसे लागत कब्बो आँखी नाय देखे हैं ये सब ही। काहे का बहिनी, अपने अपने घर के घरैतिन हैं, वो इतना हा हा सवार रहत है। हाँ?